देखत है? देखा अरे भाई, का रे? लेके आया है। पालागी दादा। अरे मस्त, मस्त, मस्त। अरे बपाई हो बपाई। करे है? अरे। का भा रे, तनके देखा दे। ना, तू जिन देख, रहा दे। देखा, दिखाओ, दिखाओ सारे, दिखाओ। काहे देखाई? आय, काहे देखाई? अरे तनके देखा, के है पहले? नाहीं, ना देखाई, जब तक सुहाग रात ना मनाए, तब तक ना देखाई। जाने कि नाहीं? भाई, कॉमेडी बहुत बढ़िया वीडियो होने वाला, आप लोग लास्ट तक वीडियो जरूर देखिए। अरे बपाई, बहुत मजा आएगा भाई। हम्मे लागत बाटे अब दाऊ पानी खतम होइ गए का, ये भैया? पानी खतम हो गए भाई। अरे राम हो राम, केथाक नाते जवन हउवे हम भाग के छाए आए, इहूँ कउनो जवन हउवे कल बल ना चलत बा। अरे बपाई हो बपाई, अरे बरसा मालिक बरसा। मालिक बरसा भाई, तब अरे कहाँ हेराइ गए है, जनता पानी बिना परेशान बा, बतावा। सामय रात जोन्हरी अबलक जौन हउवे चाप के आइ गई होत है, जौन हउ ठेहुनी बराबर, आ नाहीं तो बित्ता भरे में जोन्हरी अटकी हइन, बतावा, धान झुराइ गएन, जोन्हरी झुरान जात बा। अरे का चाहत है मालिक, मनई खाए बिना मार जाइबा का? अरे बरसा काहीं का नेट फाने है। भाई, सूखा पड़ी। एक तो हमरे घरे के परिवार, हमरे घरे के लड़का, घोड़ा के सारे खाली खाए के लिए भाई सब है, काम करने के लिए मेहर के आगे नहीं से कुछ देखात बा। चाहे होतेन कहे पाइप फैलाए के घोड़ा के सारे जोन्हरी भर ले, धान भर ले, लेकिन नाहीं बाबू, आज काल बरसिहैं, काल बरसिहैं, आज बरसिहैं। भगवान मालूम देते नहीं से फोन कइके बताए हन कि आज नहीं बिहान बरसिहैं। घोड़ा के सारे लोगे एक काम नाहीं सुनत, जा, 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 जा। काम वाम ना होए, अब खाली बैठे। बपाई। महू पुरनिया मनई जब तक जिंदगी बा आपन खटत बाई, जब ना रहे तो ले भाई। आपन ही करत जाया, खात जाया, का करब? बाद में काम होगा भाई। अरे वे पहुरवा छोटी ननदी, हे पहुरवा छोटी ननदी, अरे पहुरवा छोटी ननदी, हे पहुरवा छोटी ननदी, देबू का पहुरवा हो ससुरवा छोटी ननदी, देबू का पहुरवा हो ससुरवा छोटी ननदी। आ रहा भाई, पानी लेके आ रहा, पीने। हे ससुरवा छोटी ननदी, ससुरवा छोटी ननदी, देबू का पहुरवा हो ससुरवा छोटी ननदी। बाबू, ले पानी दाना पी ले। पानी वानी पी ले भाई, घाम बाटे। आ गया? हाँ। आ गया। ये तो जैसे लागत आर्मी जवान। अरे का बाबू, ले पानी दाना पिया, चला घरे, अब आराम करा। अबहीं का आया बाबू पानी पियावे? आय? जरे नमक छिड़कत है, बाबू के पानी पियावे लेके आया, बाबू के मारे आया घोड़ा के साथ। अब पानी पियावे जरे नमक छिड़कत है? आय? हाँ? गया है 10 दिन बड़ोदरा घूम के आया है, ऐश करे के रहा। और हीरो बन के टहरत है, जिंदगी भर ऐसे हीरो बन के टहरबा, जैसे गुचुले मिले तो है। हीरो बन के का करी बाबू, मौसी घोड़ारे चला गए रहे, घूम टहर लिया है। घूमे जात हन, फेशियल कराए घोड़ा के सार मेहरारू नाई दाढ़ी चमकाए हन, मुँह चमकाए हन, यहाँ बाप खेते में खटत खटत मरे चाहत बा। अबहीं कहन पानी लेके आ घोड़ा के सार। पानी लेके आनी है, पानी बाप पियावे जाने। अरे बाबू, पी ले होता नहीं घमवा, का कहीं तो है पानी दाना लिया, पूरा ढकेल ढकेल गिराए दे। आपन पानी टुसबे अपने गाड़ी में डाला, आपन खाली टुसबे। मेहर रखावा, मेहर, मेहर तो से रोज काजू बादाम देत है न पैदा करके। मेहर रखावा। ते घोड़ा के सारे देख धान सुखाई जाए, जोन्हरी सुखाई जाए, तो ना चाहे होते पाइप फैलाए भर दे होते। अरे त हम ना रहत का, क्यों ना भर सकत रहन? हम आई तबे कुल करब। के करे? के करे? तोहार नन्ना आई करी, तोहार नानी आई करी है। तो घोड़ा ले होता ने। पानी लिया तो ढकेलेन पानी सानी की जला पिया जोन बचा बाटे। अरे बापे के लगे पानी लेके। गुड़ उड़ ले आई है, कुछ मीठा उठा, खाली पनिया लेके आई है। पैसा कौड़ी लगे ना तो कुछ ना लेके। पैसा ना है बा। खाली झूरा लिया है? तब का लिया, घर में कुछ लिया के रखे बाटे? अरे बाप रे बाप, जा घोड़ाऊ के सारे, वाह रे भगवान। एक सबेरे से खटत खटत खेत में हमार हालत खराब हो जात बाटे। तोने सरवन के लाज शरम लागत आ, बपवा इतना करता। तोहे के कहे रहा का अभी? तोहे कहा था कुल सुखान जात, भई जात। हमने के जा शांति से करब आप। तोर अखिया फूटा बा, हाँ देख, हाँ देख बा। वाह देख, भोसड़िया वाले तोर अखिया फूटी बा, देख। देख सारे, देख। देखत बाटी, ये भगवान ना बसंत तो माने का करियो मैं? माने का? जा हीरो बन टहरा, जा ए भैया, जा तू मिलिट्री जवान है, दरोगा है, राजा बाबू है, जा। जा हम पानी ले जा। पी ला बाबू, जन बच्चा रे काहे नौटंकी फाने है? हट जा, कहा थई, हट जा, ले जा, हट जा, यहाँ से हट जा। हमार दिमाग जिन खराब करा। ना पीबा? नहीं, तू हटा। तो बाद में चिल्ला वाला मत, पानी पूछना ना। कहा तो है, हट जा भाई, हट जा। चला जा, अच्छा बाबू, गुस्सा कम करे, चला उठा घर चला, आराम आराम के ले, संझा जब बहुत काम जाना, उठा। हटा। हम्मै घोड़ा के सार बनाए हन गदहा, चुचकार के काम लेथन, बाबू बाबू कथन, इतना ही बाबू के मया रहा होता, आई होता, बाबू के साथे खेते खेते करवाए होते। चला संझा कुल काम, चला घरे आराम आराम करा, बहुत घाम हो चुका, बीमार मर जियो, हमारे बहुत परेशान हो बहने लइके। हाँ, अरे का परेशान हो बा, तू मैं चाहत है बाबू कब जौन हुआ कुफार जी निकलवा, साढ़े इस बेटवा पैदा करे जे देखत बा देखात, हाँ, मुत्तन के बेटवा, बेटवा बा। मुत्तन बा भाई। हाँ, बेटवा के गरिया कुल निकाल ना तो बतिया था बात। ले चलबा के धार देवे ले चाहिए है। अरे, अब का, अब धार देवे है कि तुम्हें पानी पियावे है? तू चला, हट जा, ले जा, निकला, भागा। मतलब ना पीबा है। नहीं, हम ना पिए, चला घरे आवा, चला। चला तब जल्दी से आया, घाम है कि ज्यादा। हाँ, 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 चला, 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 मेहर ले छुटा आवत है। अब देखा बाबू, बहु बात ना बोला जाना। जा भाई, जा, बीबी लेके सोया भाई, अभी आ रहा था, अभी आ रहा है, थक गए। घोड़ा के सारे। हाँ, ना लोटा लेके मालूम जेता जात हन, धार देवई। चल थई हमहूँ घरे जाए के, सही बात है। अरे जब जे करे त करे, जब केहू न सुने त अकेले हम केतना गाँड़ मराई। भाई, अगर केहू न सुने त अकेले कहाँ तक गाँड़ मराई भाई? आन है, लकलकावत के लोटा ले पानी पियावत है। भाऊ, न गुड़ लिया, न चीनी लिया, न घोड़ा के सार, अरे ना पैसा कौड़ी रहा, 2 रुपया वाला बिस्कुटवा ले ले रहा होता है। बाबू पानी पी भाई, अभी घर में देखिए क्या होता है, क्या लफड़ा पानी पियावत है। भाई, कॉमेडी वीडियो फुल वॉच करिएगा, बहुत मजा आने वाला है। दौड़ बदरी, दौड़ घाम, जना इनका तो कुछ फरियात ही ना हवा रे, कि तो घाम ही करा, कि तो चौपहर के बरसा। ए, भाई, ऊपर वाले के लिए भाई नाराज होता है। कोबरवा है रे, यहाँ ला घोड़ा सारे। एला, हे खुरपी पकड़ा। कहा थे बाबू, पनिया लिए पी लेता ने। पनिया न पियब, अब हम जात है एक जगह, हाँ, भाई आवत है पियब। कैसन गुस्सान उस्सान है, का के थे विद्या? गुस्सा तै झरा, गुस्सान नाई बाटी, जात है तनके एक जगह बतासा या नहीं, घर ले जाए तो वहाँ बोर के पनिया में खाब, ओकरे बाद पियब। अरे का बाबू, पगला उगला गया है का? आ? अब बतासा के समय गया बा, अनरसा के समय आइए बाटे। और तू आने कहाँ जात है? अरे हम कतऊ जाई, आपन हम जुगाड़ सेट करे है, तोहे बताई? आय, हमरे लड़के हमें बुद्धि बतावत हन, घोड़ा उतारे। जा तू खुरपी धर, खुरपी धर, मेहरारू को रखाओ। बतासा लेके आवत है, हम बोर के खा के पिए पानी। जा लेके दे, को खा जेबा पाई। वो अपने जुगाड़ पे जा रहा है भाई, तो उसको परेशान किया जा रहा है, जाने दीजिए। ए, भाई गुस्सा है। ए, ए बहिरा सारे, ए, हले बोरी पकड़ जो कोटा पर से राशन लेके आओ। हम ना जाब राशन फासन, ले जा अपन लेके आवा। राशन लेके आओ रे। काहे के रे? काहे ना जाबे? वैसे ही ना जाबे। ना जाबे? हाँ? ना जाबू राशन आने, त कहाँ से खाबू? देखा बाऊ, हमार मूड जिन खराब कर, जाने नहीं हट गया। अरे, पगलाए का सर भाई? का बात है रे? हट गया बाबू, ये कहा थी हम ना जाबे। ना जाबे? नहीं। ना जाबे तय? अब आए ना, अब आए जुल्फिए तोहार उपार लेब सार, ना जाबू त कहाँ से खाबू? आए? तू ही जल है आवने। जाए हम ही? तब का? जाए हम, जवान तू पगलान हऊ ना, अब आए तोहार हमने बनाई दे बीस, नहीं थैला पकड़, जा लेके आओ जल्दी से। हम ना जाबू, का दिहाड़िया ले जा, आवा लेके अपन, जाना नहीं। भाई राशन अरे सरवा, काहे ना जाबे? हैं? एके बताओ, काहे ना जाबे? का बात है? बात का हो के बताओ? अब भाई तू बात पूछत का बात हो गई? आय? हाँ। कुल देखत तब वो पूछत बात का है? का देखत है रे? का देखत है हम? कुछ देखात नहीं बतावा। भाई, ये तरह के। दुनिया भर के लइकन कुल बियाह शादी होइ गए, लेकिन हमार अठत शादी, अठत शादी बिगड़ता। शादी के लिए इतना चक्कर चल रहा है, क्या बात है? मतलब तू गुम्बाड़ा भाई हऊ, ई शादी बियाह लेके सारे तोर करतब वैसन हऊ, सारे जाने तोरे करतब से तोर बियाह शादी कैंसिल होइ जाता। हमार का करतब, हमार का करतब हऊ हमार? बतावा तू खाली हमार बियाह धरा धरा कैंसिल करा सब कुछ नहीं। अरे सार, तोहार बियाह हम कैंसिल करावत हई, तोहार बाप हई ना, हम तो चाहत हई सार तोर बियाह होइ जाए, लेकिन सारे तोर ऐसन करतब हऊ कि तोर बियाह शादी कैंसिल होइ जाता। कुछ नहीं बाबू, जौन उपारे रहा तू उपार भा। अब देखा कल्लू का करत है। भाई देखा। कल्लू का करत है? हाँ। हाँ? ई ना, कत्ता मिसाइल उसाइल छोड़बा का सार? हाँ, मिसाइल ये समझाऊ जाना, तू जा अपन राशन लिया और काम करा। अरे सारे, ते पगलान है ना? हमरे नाते तोर बियाह कैंसिल भा है, हैं? ते केकरे नाते भा? केकरे नाते भा? कुल बतावा ने। ई ना, ते ना जानते केकरे नाते भा? तोर जौन मौसी आई रहन, ओकर नाते कुल भा ना, हैं? पहले गड़हा मार दे, जौन पंडित बता दे, यहाँ मारे के तू वहाँ मार देता, उल्टा सीधा काम कर, कुल शादी तोर बियाह कैंसिल करे के मतलब तोर मौसी रही। मौसी हमार का करे ना, का करन मौसी हमार? कुछ तो ना करन मौसी। कुछ ना करन भाई साहब। का करी? तोहे सार जौन है, एक पैसा के सेंस ना, एक पैसा के बुद्धि ना है। एक तो जौन तोहार जौन माई है, तो देश के माई है। ये देखा बाबू, हमरे मम्मी के बारे में ऐसे जिन बोला, जाने कि नहीं? ना बोली, बोले कि ना, हला बोरिये पकड़ा, जा कह दे राशन लेके आवा, नहीं तो हमार ज्यादा दिमाग खराब करबा ना, अब वहीं गिरा के लाते मुक्का मारब वहीं तोहे। कल्लू कत्तो वहीं जाही ना, बता जौन बात साफ, जाने कि ना, अपन जा लइके आवा और देखा अपन। हाँ। देखी, अपन देखी हम, गइन तब एक जने, गइन सढ़ुआने जौन फंसा है सारे को के जौन हुए, गइन लहरा लूटे, और तू सारी हमार जीरो करे है। हे देखा बाबू, जबान सही के बोला, नहीं तो जवनिया खींच ले, जाना कि नहीं? वैसे शादी हमार बिगड़ा, दिमाग टेंशन बा। दिमाग टेंशन बा, हाँ? तो मन हम का करी सारे, ई ना, तोरे लिए हम का नाई करे, हाँ? 50 जगह, 50 जगह सारे तोर देखुआरी करे, जब कैंसिल हो जाता तो का करी मन हम, हाँ? हाँ, बड़का उपकार कई दे कि 10 मिनट लगे आवे बतियावे बिदा, जे चुम्मा ले चले तब से मुतन भेज दे, आहे ना दुआ करे बिदा हमारो, आय? अरे सारे, पगलाए गए एकदम से, का ते बौरान उरान है का, हाँ? का बौराई है, जौन बात सच। पागल हो गया। सच? क्या बात, हाँ? एक काम करा, हला पकड़ा बोरिया, जा राशन लेके आओ कायदे से, नहीं तो हम तोहार ना मार के ही ना मुंह से बिगाड़ देब सार भाई हम। ए देखा बाबू, जा ले आओ दानंग ना। जो, अरे बाप का हो भगत। जय राम भैया। जय राम, जय राम। एक दइया चाचा कहबो, एक दइया भैया कहबो, पगला गया है। का बताई चाचा, है देखा दिमाग एकदम है सरवा खराब कर दे बाटे। का रे बच्ची, का हाल बा? जौन बात हम ठीक ही बा। अरे, अच्छा, माने अब बियाह शादी भए के बाद नहुक दिन में तारा देखाए लगा। ई कहत है भगत। हाँ चाचा। कौनो बात होए, चाचा चाचा करबा, चाचा के जौन है वाणी बात चापे रहबा, बाकी बियाह करे, पतोह लियाए बैठाए ले, दूध बतासा ना भेजवाए दे, तन के हम पानी सानी पी ले। ए राजू, 4 दिन बिना हम चला गए रहे, जौन है अपने समधियाने, तेकर का मतलब? अरे चाचा, तू आया है जौन है, उहे जरे चुप रहा राजू, नहीं ते। हाँ? बोला जिन। अरे देखुआरी करवावे के रहा चाचा रहन, कटवावे जाए के चाचा रहन। अब मान थे हम यह शादी नाई पहुँच पाए, तो दूध बतासा नाई भेजवा सकत है। ये देखा है दादा, दिमाग जिन खराब करत हूँ जैसे कि। चुप रहा, भाई, साले नहीं के। पाया चोरा उठा तो हो, अपन ढाई लाल जाए के अपने यार दोस्तन खर्चा करा। हम बूढ़ पुरनिया मनई रहे, हमें 150 नाई खर्चा, सूटी बीड़ी ना दे सकत रहा। कहाँ दी तो आया, कहाँ दी बतावा ना, कहाँ दी? दे कमा कमा तू। हाँ? चुप सारे, एकदम चुप। बाकी बात तो हमरे घरे आवाज करेगा जानक नहीं। का भरे? वही जब बियाह तो बदल गए राजू। बदल गए राजू। हाँ? यही दुआरे में बोलाई के बेइज्जत करे जात है तू में। करे घोड़ा के सारे, अब भाई तोर बियाहे के पहले लड़की देखे बियाह जात है, तब तो तई बड़ा खुश रहे। आज देखत है एकदम आग बबूला भए कैसन। ई ना बबूला न हो भाई, बबूला न हो, शादी बियाह हमार भजन बबूला न हो भाई। ए, चुप सारे, एकदम चुप, शांत रह। ए, देखा चाचा। हाँ, हाँ। बड़ा मिस्टेक हो गया ने। कैसे? अब का बताई तुहें हेत के? हाँ। दिमाग सरवा इतना टेंशन में बा ना, ऊपर से ई कौआ सार काँव काँव करे बाटे, ऊपर से एकर महतारी चली गई जन हो साढ़ुआने, और साढ़ू के साथे ओके सारे फंसाए हऊ। का? भाई, फंसाए। हाँ, चाचा। माने तोहरे साढ़ू तोहार मेहरारू को राखे है? और का? तबन जाथिन डांक डांक रोज। अरे राजू, घरे में दुलहिन आवत देरी नाई बा, पहुँच गइन ओ सढ़ुआने, माने अपने जीजा के यहाँ। हे बाबू, कहा थी मुत्तन दादा के सटाए दे है, और जौन कहा थी मम्मी फंसी है ने, उ गाँव मौसा के यहाँ जाने के नहीं। मौसा के यहाँ का कहिन मरवावे, हाँ? अरे का राजू, का जबान खराब करत है, का मरवावे हो? अरे मछरी मरवावे कहिन उन्हें, सारे दिन रात मछरी तो मारे थे ना, का करे थे उन्हें सारे, हाँ? अच्छा, ए फलाना, हम तो कुछ और समझी, हम कही का जबान खराब करत है। ई नाई, हम कहत हई घरे में नई नौठन दुलहिन बलहिन आइ बा, तब तक वो जौन हउवे सरुआने घूमे लागिन, जीजा के यहाँ, फलाने के यहाँ। भाई को अरे समझा का भाई। चाचा खोपड़िए तुहू खात है, आए कि जौन हउवे आए। ऐसा ना, कहत है बच्ची जो दूध खजवा या बतसवा तनके हमहू दे दे, पानी सानी पी। केला वाला ना लेबा? हैं? केला वाला ना लेबा? केला पुरनिया मनई होइ जाई, खा बिना मतलब का भाई खोखी सोखी आए। हे देखा दादा, जौने पहरे आई पहरे चला, दिमाग जिन खराब करा, दिमाग बहुत टेंशन बता देती ना, भंगार सुन लेबा त का खे। कहो चाचा। कैसन यार? ई नाई। हाँ। के चढ़ाए बढ़ाए तो आए हैं मजा लेबै का? हाँ? अरे यार, कैसन मजा लेत है? अरे यार, आज यहाँ घरे चाचा, चाचा उहन बतावत है, करत है, आज तनके दूध बतासा या खाजा देख भर तोहन से एक राजू नेवा लागत ना आज तोहरे से दुआरे। ई ना, का भा हमरे साथे ओके ना जानता तू? हैं? कहाँ गए रहा चार दिन बिना? अरे, समधियाने गए रहे। का भा? जाए समधियाने लहरा लूटा था, यहाँ का होत, का ना होत, ओके ना देखा था, जौन आए, जौन यहाँ लेथा, जौन होत था, बतासा लेबे, खाजा लेबे। ई ना, का भा, खतम होइ गया? हाँ? खतम होइ गया, तैसे बताए दे, झपिया सपिया कम मिले रहा। भाई, चला जाए हम। फैसला के। हे देखा चाचा, अब तोहें बताई देते, झूठ ना कहब, जाने? नहीं, का भा, बतावा। सुना चाचा। हाँ, हाँ। हे देखा, बियाहवा कैंसिल होके कर सारे फिर। हाँ? बियाहवा हाँ। उन्होंने सारे जौन हो अपन बिटिया ना संभाल पाए, पता न कहाँ भाग गए, जौन हुए फोन कई कहन, जौन हो बियाह कैंसिल हो भैया, लड़की हमार पता न कहाँ भाग गई। अब तो भाई बात समझ में आ गई। तब तो बड़ा गड़बड़ होइ गई बचई। अरे हम ना जानते हैं बचई, देखे नाराज जिन होए भैया, हम बतासा मांग के बहुत गड़बड़ करे। राम, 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 राम। करे बचई, तब तो रिसियान है। तब का दादा? भाई रो रहा, शादी टूट गया, उसको रो। हाँ। अरे बप्पा, हम देखे बचई, हम ना जानत रहे, तो ना जिन सोचे दादा आए के मजा लेथन, हम चला गए रहे अपने समधियाने। हाँ, चाचा। हमें ना बचई, हमें ना जानकारी रहे कि लड़की भाग गई, बियाह कैंसिल होइ बचवा। तब देखा थे तू एकदम सुखान कोहड़ा के न्याय मुँह बनाए है। का कहे? तब देखा थे तोहार मुँह बना है बचवा। ये देखा चाचा, एकर सारे बियाह कैंसिल होए के कारण एक और बा। का बा? एकर मौसी। मौसी? मतलब? मौसी आए जौन है, जौन दिन दुआरे आए ना, हाँ, हाँ, हाँ। वही दिन से पूरा काम चौपट करे चली गई। अब तू ना है, आय? तू तो बुलेट मांगत रहा, चैन मांगत रहा, सिकड़ी मांगत रहा, अपन नाम ना है। अरे यार, देखा, एक बात तोहन से हम बता दे, शादी पहले जौन हम कहत रहे, जब जात रहे गोद भराई में, तबे कह रहे, कचवा की चाहे ना ठीक होत। लेकिन इनके बड़ी स्कूल होत बा। चुप सारे, चुप। हम का करे रहे? हैं? इस सार जवन हो गए, काहे के हम बुलेट लेब, चैन लेब, सिकड़ी लेब, अंगूठी लेब, कुल सार गाड़ी में बास ना रहा था। गलत करके धरा रहा, तू ही धरा रहा ने। अरे रुका, रुका, हे, बापे से तरफ ना बतिया जात। बापे से तरफ ना बतिया जात। ई बतावा, मान थई जौन अभी लड़का, लेकिन ठोक बजाए के बियाहवा सदिया हमने देखे रहे, ऐसे कैसे होइ गया यार? अब कैसे बताई चाचा, उहे तो हमरा ना समझ में आवा, सरवा को जौन है उहे। अच्छा, कुल छोड़ा, मौसी कारण इनका बता, का मौसी का भरा? मौसी आइन इनकर जाने, जौन दिन दुआरे आइन, वही दिन जौन हो मुहारे जौन हो तोड़ दिन जौन हो जो टांगा रहा ओसारे वाला, ठीक? तब हमके ई लागत कुछ गड़बड़ करे। ओकर बाद पंडित जी आइन, कहन कि उन्हों गड़हा खोदे के बाटे, जब हम बोलब तबे खोदे। हाँ, हाँ। पंडित जी मंत्र पढ़त हन, तब तक मारी चपहा दिन गड़हा। पैलगही रहन का? पैलगही ना, न सुड्ढल रही, न छतरी रही। अच्छा, जाए दे, जाए दे। ए, देखा बाबू, ऐसे जिन बोला जाना कि नहीं? ऐसे जिन बोला, हमारा दिमाग खराब होता। दिमाग ना, दिमाग, चाचा, दिमाग हमार इतना ज्यादा खराब है ना। एक तो साढ़ू सार आन, बियाह कैंसिल हो गया, अब ए, इनकर महतारी जौन है, तैयार भई फटा से निकल हिन उनके साथे। सुना, जौने घरे में कचवा की चाहिन होत है, उम्मा लक्ष्मी जी ना अउतीन। अब उसमें बाप बेटवा है कि चाहिन फनबत कैसे घर संसार चले? लक्ष्मी जब दूसरे घरे टहरत हैं, जाके साढ़ू किहे टहरत हैं, तो कहाँ से जौन है विकास होए? अरे राजू, उ लक्ष्मी हम ना चाहत है तोहरे औरतिया के। अरे लक्ष्मी मतलब, ले राजू, तोहर ये समझाई बेकार बा। अच्छा, कचवा की चाहिन जिन फना हटा, हम चली भाई। ई ना चाचा। कचवा की चाहिन अब ना हो दादा। एक बात सुन ले। हाँ। अब ऐसे जौन उपास भरे उपारन, हाँ। अब जवन होता ना, हमें देखे के पड़े, जाने के नाय। मतलब? मतलब यही ना, हाँ। अब जौन हम करब, एनहू देखी और तू देख बुढ़ाई में। देख ले चाचा, देख ले, देख ले, ये सार उल्टा पवार बोलत है ना, तो हमारे दिमाग खराब होत है। रुका, रुका। का देखइबे हम से रे? का देखइबे हम से के? वो वक्त आए, पता चल जाए। अरे? वक्त आए ना आए, बोरी पकड़ सारी, जो राशन लेकर, जो राशन लेकर, वहाँ के मारो। जान हला, अपन जा लइका बा, हम गया भाई, लड़की ए! का हो, ये करे है रे? देख ला चाचा, ये देख ला कर सारे के मन बढ़ाई देख के ना, मन कहा सारे लाते मुक्का गिराई के मारी। एक बात बा भैया, मनई कहे हन कि धन के बढ़ब ठीक बा, लेकिन मन के बढ़ब ठीक एकदम नाई बा। ये देखत है इनकर बियाह कैंसिल होइ गया, देखत है पूरा फुलौरी होइ गया घोड़ा के सारे। सार एकदम पगलाइ बा, मेहरी बिना एकदम बौरान बा सरवा। जाए भाई, हम देखा नाराज जिन होए बचाई, हम तो कही जौन अब बियाहवा सदिया हो चली, दूस बतासा फटासा ले जाई, मांग के टन क्या पानी में भोर के खाई। अरे का बताई चाचा, जौन है एकदम दिमाग हमार खराब चलत जाने। कहाँ कटब तैयारी रही का? अब ये तय जाते हैं, राशन आने के सारे भेजत जाता ही ना, तो का करी अब? चला, चला, अच्छा, हम जाते तन के तब घरे। ठीक बा, जाते जा, हम राशन वाले आई। जा। जा राम चाचा। भाई, जा राशन लेके आ। 2 घंटा बाद भाई क्या होता है देखिए भाई, और लड़की लेके आ गए। आवा कोरवा में कइल जाई प्यार ये गोरी, मूड बनल बा ना होई इंतजार ये गोरी। का रानी? सही बा कि नाई? हाँ। अरे बाप रे बाप। आवा कोरवा में कइल जाई प्यार ये गोरी, मूड बनल बा ना होई इंतजार ये गोरी। कहो रानी, देखा हमार गाँव अच्छा हो कि नाई? घूंघट काढ़े कैसे देखी? अरे देखात ना उतना से। देखा। चड्ढा में गया। अच्छा, कुल छोड़ा, ई काफी हम तुम्हें पसंद है। एकदम। हाँ? हाँ। सही में? सच्ची। हमहूँ तुम बहुत पसंद है फुलझड़ी। फुलझड़ी के? अरे तोही कहते प्यार से हो। हो। हाँ, और एक बात हमार सुन ले। हाँ। हमरे गाँव चल तू ने। कौनो से फंसू जिन सारे, कहाँ से बहुत बड़ा छिनरा है उन्ने। पागल है का? पागल ना है, चला, लेकिन आज बहुत मूड बना है। अरे बस करा। चला। आवा रानी। कुल छोड़ा। हाँ? एक तो कब से डोलावत है, पैर पिराए लगा कि नहीं? अरे अब तोहे का बताई रानी, थोड़ा पैसा के मजबूरी बहुत, नहीं तो फॉर्च्यूनर में घुमाई जानू कि नहीं? हाँ तो का करे, बियाह करा जब ऐसे ही रहता है। अब का करी, रही ना जात रहा, कैले हो। चला आवा। गाड़ी वाड़ी करा ना। अरे चला गो करत है ने। अब समस्या अब थोड़ा सहा ओके। जान गऊ। ए भैया, रुका, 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 हेल्प मी। रुक जा। का हो रे? भैया तनी अगुआ तक छोड़ देता ने। करे, तैके हम भैया लखात हैं, हाँ? सठियाई है का तई? दादा, दादा। दादा? हाँ। दादा ना सारे, काका। हाँ, हाँ, काका तनी अगुआ तक छोड़ देता ने। केकरे घरे खाए तई? हम? हाँ। मंटेसर घरे खाई। कैसे नहीं दुल्हन लिया कहाँ जाते? शादी करे है। शादी करे है? हाँ। कैसन गाड़ी घोड़ा नाई करे? अरे, एका थोड़ा पैसा वैसा के परेशानी रहा, तबे गाड़ी घोड़ा ना कर पाए। ये कोर्ट मैरिज करके ले जात ही, देखत है चड्ढा पहने पैंट ना ले पाए। अच्छा, अच्छा, ई ना तुमने दुई मिला है, हम जात रहे गाड़ी के इंजन खुलवावे, तो कैसे लेके जाई? अरे, बैठा लेता चाचा। चलबे कि नाई तई? हाँ, चलब तब। तो एके बीच में बैठाओ। के, के? यहीं के। ना, काका, तू जा, हम पैदल चल देते। कैसे पैदल चल देबे? हाँ, कब से डोला थी, हम कितना डोली? ना, जा, बीचे में ना बैठा। नहीं, हम बैठ के चलब। बैठ जाबू? ए, तो रुका, तब बैठा। बैठे को बैठे, नहीं तो हम जाते। बैठा, का करी, मजबूरी है। रुका। चला। हाँ, चला। गया भाई अब लेके। भाई गाना गाते हुए जा। चला तू मार के। अरे बच्ची। हाँ चाचा। भगाए के लेके आवत है कि शादी करके लेके आवत है? नहीं चाचा, कोर्ट मैरिज करके लिया थी वो। कोर्ट मैरिज करके लेके ई लड़की के घर कहाँ है? निहुरावनपुर। निहुरावनपुर? हाँ। निहुरावनपुर से लेके आ रहा है, कौन से गाँव से आपके गाँव? चला। और कायदे से बैठ जाओ, पकड़े रहो यहाँ। अब बैठा था, बीच में पकड़े था, चला आराम से बैठे, लेकिन गिरे जिंदा। तो कैसन कमरिया पकड़े है यार? अरे कमरिया का पकड़े, पकड़े ना भाग गिर जाबू तब। वैसे पकड़े रहा, बड़ा अच्छा लगता। और चच्चा का हाल चाल बा? ठीक बा बच्ची। का बा, तोरा लड़को के सदिया पड़ा रहा, होई गयो के? हाँ, ओकर तो निपट गए ना। हाँ, तो हमहू आज अपनो कैले ने। अच्छा, तोहार तो पड़ी रही न हो। अब तोहे का बताई चच्चा, चलो तोहे बाद में बता दे बहिन, आय। करे बच्ची? आय? कौनो बात होत रही का? अरे नाही, कौनो बात ना, बाद में बताइब काथी, बहिन चला चुम्मा मार के चच्चा। गउँवा में बड़ा हल्ला भा रहा। बड़ा हल्ला। का हल्ला भा रहा हो? ए, का चच्चा, का तो चुम्मा चला तू, हल्ला फल्ला जन बताऊन देखा जाए, कुछ रानू से एकदम झगड़ा उगड़ा भरा ना। अच्छा। तब हल्ला भा रहा। नाहीं, कौनो बात हो त बताया राजा, देखा हम तोहार मेहरारू है ना, अर्धांगिनी है ना। अरे नाहीं रानी, ऐसन कौनो बात ना हो जानू, चला। अरे बच्ची। हाँ चचा। एकरे घर वाले जानत हैं कि नहीं? हाँ, सब जानते हैं, जाने। भाई लेके आ रहा है इसको। हाँ, कोर्ट मैरिज से करे है, लेकिन हमरे घरे वाले ना जानते न भाई। घरे वाले ना जानते? इनके घरे वाले जानते, लेकिन हमरे घरे वाले ना जानते। अच्छा, ये बतिया रही ना? कौन बतिया? ये जो सदिया वाली बतिया। अरे, चाहे जौन फरियाद ना चला, सुनात ना, सही जाने। भाई, कैसन सदिया वाली बतिया राजा? अरे, तीन समझ रानी, चला बैठी रहे, चुमार जाने वो फालतू बात करते हैं। कहाँ उतारे के बा? अगवा, अगवा ले चला, चाचा, अगवा, अगवा, अगवा ले चला। बस, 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 यहीं रोक दे, यहीं रोक दे। हाँ, यहीं रोक दे। यहीं रोक दे भाई। हाँ, उतरा रानी। जा चाचा, जा, तू अपन काम कर, हम चल जाबे। भड़वा के दे? भाड़ा? कैसन भाड़ा चाचा? बताई कैसन भाड़ा, हाँ? जौन यहाँ तक लिया के आए तोन्ने के। हाँ, तो मैं का चाचा, तू भाड़ा लेबा? लेब न ससुर, हाँ? उहाँ से लिया के आए है, अब हाँ दूसर कौनो रहा होता, 120 रुपया दे देता। अरे चाचा, अब तोहें का बताए, पैसा वैसा इस समय लगे है नाई, कहते कि चुम्मा दबा देत। अब हाँ एक पड़ाका मारब त हग मुद देबई। एक काम कर चाचा, तू जा पैसा घरे ले ले, जाना उधार रख ले। नहीं, निकाल पैसा, 20 दूना 40 रुपये निकाल। 1 रुपया ना लगे अब, जब हम देख ले चाचा, विश्वास ना तो होते। देबे के नहीं? अरे घरे हम तो दे देबे हो। होय तो दे दे ना। ना है, करे जन देवम का जात रहा। अब जात रहे हम गाड़ी खुलवावे। चाचा जाया, बाद में ले ले, 1 रुपये ना हो, तोरे मेहरारू कसम खाए के कहत है। हमरे मेहरारू कसम मत खो, समझे? और 40 रुपये ले आके दे दे हमार। हाँ, तो दे दे तारन, जा। भाई। आओ रानी। साइकिल से अभी लेके कितना दूर चले के पड़ी राजा? अरे तनके दूर और रह गयो, चला आवा। चला। हाँ, आवा रानी। ए राजा। का हो? पियास लगा बा, एकदम गला सुखा जात बा। अरे अब तोहें का बताई, हमरो पियासे लाग जाने नाई। और का, एकदम पैर एकदम चोट भवा बा, इतना दर्द करत है। अरे चला ना, दर्द ना करे, हम दबाई देबे काथी। का राजा? अरे गोड़वा। गोड़वा दबाए ठीक दे है भाई, तू? हाँ। इतना गर्मी लगत है, एक बार उठाई दी। का हो? घूंघटवा। अरे रानी के खाली हम उठाइब और केहू ना उठाए। अरे खाली हम उठाई, बताओ कब 5 हाथे घूंघट करे है, कोई चुअता कि ना? का चुअता? पसीना। अरे रानी टेंशन नहीं ला जाना, चला वही बेडे दोनों जने लेवा जाए। का? अरे हवा हो। हाँ तो वैसे बोले चाहे, मारा पूरा एकदम जीव डेरवा के रख दे हैं। अरे डेरात का, चला, जैसे इतना बर्दाश्त कर, और बर्दाश्त करा। चला। तो हो। हाँ? अभी कितना दूर हो? अरे करेजा टेंशन जिन ले, देखत ना हो सामने घर दुआर देखात, बस पहुँच गए हो। कब्बे झूलत एकदम पैर पिराए लगा। अरे बर्दाश्त करा कुछ जानू, ना पहुँच गए। आवा हो, पहुँच गए। अरे वो देखा बाबू सुता है। भाई। अरे तनी हल्दी हल्दी आवा, बचाई के। इधर उस खाल बहुत बा। रुका जगाई, उधर आ जा। हे! हे बाबू, हे! ले भाई। का रे? अरे उठबू? उठा भाई। उठबू, हाँ? कैसे बोलत है सारे? अरे, ई के है रे? हाँ, तो पैर छू। अरे, हमार दुलहिन है। दुलहिन? हाँ। अरे सारे, कहाँ से दुलहिन लेके आई के? हाँ? अरे, शादी करके लिया है, और कहाँ से लिया है? शादी कैसे करके लेके आए रे? अरे, गोड़े गोड़े दौड़ा के लिया है बाबू। गोड़े गोड़े? हाँ। का रे सारे, नकिया कटाइबे का हमार ताई, हाँ? नकिया तार पहले से कटी, अब का कटाई? हाँ? पहले से कटी है? तब का? ई ना ते कहाँ से के पकड़ के लेके आवत है? पकड़ के देख रहे, देखा। और नीचे कर। ए, का देखा तू, नसुट जाना कि नहीं? अरे मैया, अरे! कन्या मारो। हम नसुट ढाई, हाँ? हम देखा तो नसुट ढाई सारे। हाँ, हाँ, तू नसुट है। एक बार ना 100 बार कहा तू नसुट है। अब भाई आठे कैंसिल करा है ने। यो देख ले भाई, यो कैंसिल हो जाए। हाँ? हम नसुट ढाई सारे। हाँ। हम तोर बिया कैंसिल करावत है। चूतिया सारे। तोरे शादी में हम का का नाई करे, कहाँ कहाँ नाई, कहाँ कहाँ तो यारी नाई करता तू सार, पता नहीं कहाँ से पकड़ के लेके आता है। हाँ, सारे। का बोली यार, का बोली? तू नसुट है, हाँ, हाँ। हम नसुट है? हाँ, हाँ, नसुट है तू। हाँ, तू है। अरे भाई, बड़ा गहरा प्रेम लागत है, मतलब पकड़ी जाए ना पावे। करे? पकड़ी नहीं जाए। कहाँ से आए है रे? हाँ? कहाँ से? निहुरावनपुर से। गाँव के नाम बा। अरे भाई, मतलब ई बोलबा करत है। कहाँ से? निहुरावनपुर से आई है? कहाँ पड़त है निहुरावनपुर? हम बताई बाबू? हाँ। कंपेलीपुर देखत है ना? हाँ, हाँ। हाँ, तो एक बगले हो निहुरावनपुर। कंपेलीपुर भाई। ई ना सारे, तै जात रहे शादी बियाह करे, हमसे पूछे, अपने बाप से पूछे तै? तोहर सबके सहेज के ना गे रहे, जात ही 1 घंटा में आवत ही आए, भाई गे 1 घंटा में न लिया का बात है? तोसे ना उपरा, हम सोचे हम ही उपार दी। हाँ, यही उपार दे। और हमसे ना उपरा? सरवा हमार एकदम बेइज्जती करा दे गाँव में, हम कहाँ बेइज्जती का? हाँ? जिंदगी भर से करावत है, गए 1 घंटा में करा के ले चलाए। अरे सार कइल है, हम का बताई, हाँ? बताइबे कुछ ना, जब लग लिया के गाना बजाना होए। गाना बजाना करवाउबे? तब का? जंग जीत के आई गया सार, हाँ? ये देखा, खुद थी ऐस खड़ी है ना, आई गई जवन हुए। हाँ, तो हम का करी? जा बग नाई बाबू, जल्दी से बुला लिया, मेहरारू हमारे घर में चले। अरे सारे बोलावत है, बोलावत है। हाँ, जा जल्दी बुला लिया बा। हाँ, पता नहीं भाई कहाँ से बोलावत पकड़ के है लेके आई गए हुए। हाँ? ए, हाँ? बहुत गरमा तो जाना। ई ना, पहले बताओ। हाँ? कोठा उठा पर से ना लेके आवत है? ए बाबू, ए! देखा, फालतू जिन बोला जाना कि नहीं? का फालतू बोलत है सारे? एकर एड्रेस पता, गाँव पता, कुछ बा, नाम पता बा? हाँ? बताए ना तो है, निहुरानपुर खाइन। निहुरानपुर तो हम जानते ही नहीं सर। निहुरानपुर को नहीं मालूम तो कैसे मारेंगे निहुरानपुर कहाँ है? ई ना, सही से बता। के को रखेल उखेल तो ना लेके आवत है? देखा, बहुत दिमाग जिन खराब करा जाना कि नहीं? अब भाई तू शादी बियाह ना करा तो कह लिया होता, तो कहा था रखेल लिया है। मतलब सही है ना? एक नंबर है। ऐसा वैसा तो ना है ना? नहीं। ठीक बात है। देखो, हाँ। अपने बाबू को समझा ला, जान ना, अरे, उल्टा सीधा बोलत है। उनकर आदत है करे जा, जा जन बोले तन बोले देना। रुक, ठीक, हम लेके आए थे, बुलाए के आए थे। हाँ, जाओ लग लिया बा तू। हाँ, चाचा को बुला के लेके आए थे। चाचा को बुलाने गया है भाई। बैठा तब तक नहीं बैठा। उनकी बातें बुरा जिन मानो, ऐसे भौंकत हन हो। एको पंखा उनका तो बरे लगवाए देना। अरे लाइन हौ कि ना हौ, पंखा बाहर वाला हौ ना जानू कि ना, दिवाली वाला हौ। हाँ, ऊपर जो टंगा रहत है। तो चली घरे में। अरे ऐसे ना, उन्हें सब का आवत गाना बजाना हो तब लिया चली अंदर। सुख के सब साथी, दुख में न कोई। सुख में सब साथी, दुख में न कोई। मेरे राम, मेरे राम, सुख में सब साथी, दुख में न कोई। अरे बपई रे बपई। का चाचा? बतावा हम गाँव। अरे का हो? ई का करत है राजू? अरे तनका ये रहा चट फुटकरिया बर्तन उहे धोवत रे, का भा? अरे चाचा, बनत है एकदम बड़कवा। अब घरे के जौन है चूल्ही बर्तन करत है तू, भाई, चूल्ही बर्तन कर रहा। बड़कवा का यार, झरवा थोड़ा माजत है, फुटकरिया बर्तन है। ई ना चाचा, माजत बर्तन वही है, हाँ? अरे यार, हे देखा, अब आज रंगे हाथे देख ला, अब का झूठ बोली, केहू बताया जिन बचवा। ये देखा, जितना पुरनिया बेचारे हैं हमारी की न्याय ने, हाँ चाचा। अपने बेटवा या पतोहू से सब परेशान बा। हाँ, हाँ, सही कहा था। रुपया में 4 आना खाली ऐसन है जवन अपने लड़का या पतोहू बेचारे खुश हैं, नहीं तो हमारा इन्हें सतावा जात है। लेकिन चाचा, हाँ। हम कभो अपने जीवन में ऐसा सोचा ही नहीं रहे कि तू जौन हो बर्तन मजबे, कपड़ा कचरबे। हाँ? वक्त सबके जौन हो कुछ कराए देते है, मतलब जवन कुछ ना करे रहबा, जवन ना सोचे रहबा, उहउ कराए देते है। गदहा के बाबू कहे परियात भैया, का करबा? चाचा, ई बात मानत तोहार हम। समय हउ कैसे चला है? अब चले का चाचा, जौन हउए, उहे कलुआ भाई देखत रहे का, जौन दहाड़ के गैसरवा की जौन है। जाए, जाए, अब का भाई, अब कलुआ चला गा, चला गा, तू ना जियत है। अरे चला ना के चाचा। हाँ। सरवा कांड कई देस ना। का भैया? गा सरवा पता न कहाँ से जौन बियाह कई के लेके चला आया। हाँ? हाँ। बियाह कई के लेके चला आया? तब कहाँ जौन हो मेहरारू लेके चला आए सरवा को जौन हो चाचा उहे हम सोचे अरे देखा टाका कौनो बागट के दुल्हन बोलहन कि कटौ से उठाए पठाए के ले आए हैं। चाचा ऊपर ऊपर से देखे, देखे ताके हम ठीक त लागत बाटे। लेकिन यह जौन है हमार इज्जतिये सरवा धोई देस चाचा ने। अरे राजू, तो गजब होइ गया उ लड़का। एक बात बा, वही चैलेंज दे गया कि भाई 1 घंटा में दुल्हन लेके आवत है, ना जाना जात रहा ऐसन करे। चला देखी तो चला। वह बुलाया, चला, चल, चल, चला, चला। चला देखी भाई, अरे बाप रे बाप। आवा चाचा। चला भाई। यह जान ले चाचा, दिमाग बहुत खराब है हमार। दिमाग जिन खराब करा, अब मनावा कम से कम बढ़िया के एक पोटा हो जाए। हाँ? हाँ। अरे, तू का मजाक करते चाचा? चला पहिले देखी त कैसन बा दुल्हनिया। कहो खोली? अरे अब जिन खोलू, जब खाब तब खोलू। जब खाब तब खोलू, एकदम हम थक गए जाना। हाँ, तो बैठी रहा ना, अउते होही लिया के। ई कहा थी तनी लेट जाई। अरे का लेटबू? रुका रहा तनी से आराम करिए। देखा था? अरे का रे? पालागी दादा। अरे मस्त, मस्त, मस्त। अरे बपाई हो बपाई। करे है? अरे। का भरे तनके देखा दे। ना, तू जिन देख रहा दे। देखा, दिखाओ, दिखाओ सारे, दिखाओ। काहे देखाई? आय, काहे देखाई? अरे तनके देखा के हाल पहले। नाहीं, ना देखाई, जब तक सुहाग रात ना मनाए, तब तक ना देखाई। जाने कि नाहीं? के हाथ तो दुल्हन है? तब का? कहो राजू, हम सोची तू मजाक करते हैं। नाहीं, देख ला चाचा, ये सरवा भाई गरमाइ गया है ना, पता न कहाँ सरवा बियाह के लेके चला आए। हाँ, तू से देख लो, फिर का के विपत आ जाए तब, तू से ना देखा। अरे, हम तो खोलत बा, खोल, खोल। हे! अंदर रह दे। तो देखाई देते हमने के घोड़वा के साथे। नाहीं दादा, जब तक सुहाग रात ना मनाए, तब तक ना देखे देब का थई। अब हाँ देख लो, कोनो विपत आ जाए तब। मतलब, तोहरे सुहाग रात में हमने विपत बनत है? तब का? आय? जब तक सुहाग रात ना मनाए, तब तक कुछ ना होए देबे हम। सारे बेचैनी होत मन में, देखा भी ना, मतलब, कैसन है ई? ना, हाँ? का हो यार, भगत। हाँ, चाचा। एक बात बा बचवा। हाँ, चाचा। लड़के तोहार सही बात बाटे, जौन हो, जवन डायलॉग मारिस कि तू कुछ पार नाहीं पाया, हम पार। वास्तव में शाबाश बेटा, शाबाश। पालागी दादा। मस्त, मस्त, भगवान करन तैके जौन है वो तीन ठो गदेला हुआ। अरे दादा, आपके आशीर्वाद हो, तीन ठो नहीं, पाँच ठो ही, लेकिन तनी जल्दी करा, गीत गौनई करा, अंदर लिया के जाई, कहाँ से कि एकदम गरमात है, मेहरारू हमार पानी फेंकता। का? हाँ। कैसन पानी फेंकत रे? अरे पसीना होता। अरे पगला गया है का घोड़ा के सारे, तै सारे नहीं ते। कहो चाचा। आय? हम ही कहत रहे। का? तनिका ऐसे सारे से कंफर्म कइले, मतलब कहाँ से लेके आओ, कौनो बात बाद में जौन हो दिक्कत परेशानी होई तब। तू घबरा जिन, हम बाटी। हाँ चाचा। करे ई बताओ। हाँ दादा। दुल्हन कहाँ से लेके आवत है? निहुरावनपुर से। निहुरावनपुर से? हाँ। अच्छा हो, निहुरावनपुर भाई कंपेलूपुर बगलिया जौन हो ना? हाँ दादा, आप जानते लेकिन ये ना जानते। अरे तो भाई ठीक, हम ना जानते, तनके दिखाओ रे। नहीं, नहीं, जिन देखावा, सुहाग रात मनावे के बाद देखाई। आय? सुहाग रात मनावे के बाद तब देखाई तो सके। पहले हम जाब आराम सुहाग रात मनाई, ओकरे बाद जौन हो तौन देखा जाए। चल, आई जो ना, तो मनाओ। ए दादा, गीत गाना कुछ गा दे तो शुभ शुभ हो जात, जाना कि नाहीं? अच्छा, माने हमने जौन है वो गीत गौनई गाई, तब ओकरे बाद तू जाबा दुल्हन ना देखाइबे? नहीं दादा, तनी गा दे, जल्दी करा। लिया के चला यार, न इनकर माई हइन घरे, न त सड़ुआइन हइन घरे, जौन हउए केहू बटबउ नाहीं करा, नहीं त हम गीत गौनई कुछ कहे, कहत रहे चाचा। हाँ। तो ही तनके कह जौन शुभ कह देता जौन गा दादा। आय? अरे बाप रे बाप। ए राजा, जल्दी करा। अरे रानी। अरे गावत है, गावत है, टेंशन जिन ले। हाँ, गावा। अरे घर में आई गई दुल्हनिया हो कि देखा भैया ना। हाँ। घर में आई गई दुल्हनिया हो कि देखा भैया ना। का दादा, ई का करत ह तू? अरे गावत है, का करत है? तो का करे, उघारा थन कर बार बार। गावे देबा कि ना गावे देबा? गावा दादा, गावा, लेकिन उघारा जिन जाने। अरे तोहा के चढ़इबा मैया, आहा। नारियल चुनारिया हो कि गंगा जी। जियो दादा, जियो। तोहा के चढ़इबा मैया, नारियल चुनरिया हो कि गंगा जी। आह। बोझल नैया कई दावो ही पारवा हो कि गंगा जी। होई दादा? तनका दिखाई दे, के और गाड़ी बस लिया। नहीं, नहीं, ना दिखाई दादा, जाना। ना दिखाइबे? नहीं, दिखाई ना पाई, जाना ना, एके खाली हम ही देखब। देखावत ना, मतलब, दुल्हनिया हो, छक्का उक्का त ना हो। हे बाबू, हे! हाँ? बाबू, बाजी नहीं बोला जाना कि नहीं? ए, रुक, रुक, रुक। ऐसा ना, एकर शुभ कार्य होइ जाए दे, मान ला एक दिन के बाद बस सबेरवा हमने देख लेब का हउ का ना हउ, ठीक है? अरे चाचा, उहे हम कब्बे से कहत ही, सरवा जो है देखौते नहीं। हाँ, रुका, रुका, एक ठे सोहर सुनाई देती, भगवान करे खुशखबरी आ जाए, तू दादा बन जा। हाँ, न सुड्डे के देखा दे मेहरारू अपन। सुनावा चाचा, सुनावा। अरे कवने बनवा बोलई कोइलरिया कि कवने बनवा मोर बोलई हो। जियो दादा। कि कवने बनवा बोलई कोइलरिया कि कवने बनवा मोर बोलई हो। कि मैया मोरी कवने बनवा बोलई सहरसवा कि कवने बनवा मोर बोलई हो। कि मैया मोरी कवने बनवा बोलई सहरसवा कि कवने बनवा मोर बोलई हो। अब देखाई बचई, देखाई दे। नहीं दादा, ना देखाइब, कहत ही एकदम। रच्चा। दादा के तो माफ करा, जाना कि ना देखाए ना पाइब, लेकिन। चाचा हो। आय? जा सरवा ना देखाए, हम तो कहत है ने। हाँ। काल आवा सुबेरे, माल देखाए तेखाए देब जौन हुए, आय? चल भाई, ठीक बा, जब ना देखाए भाई, जिन देखावे, भगवान करे इन्हन जहाँ रहे एकदम खुश रहे, आ दूधो नहाए, पूतो फलाए। ए दादा, ए, एक आखी गाना और सुनावा। अब अब गाना सुनबे? अरे, एक आख और सुनाई देते ने। ई नाय, मोजरा करवाई दे क्या सारी, हाँ? देख ला दाई, भगवान को संता बन के ऊपर गुस्सा लागत है, जाना कि नहीं? अरे भाई, कबाहट जिन फान, कबाहट जिन फान, जब तोर इच्छा है भाई, सुनाई देत है, हम काहे जौन अब कबाहट फाने है। हाँ, एक सुनाई दे। अरे कलुआ के आई गई मेहरिया हो कि बड़ा निक लागे ना। हाँ, हाँ। अरे सझवा सबेरवा भगत खइहैं खनवा हो कि बड़ा निक लागे ना। अरे का दादा? देखा कलुआ के भवनवा हो, बड़ा निक लागे ना। अब जो लिया, जो घोड़ा सारे, जो भाग। लिया के? हाँ, जो। खुश रहा, चल पहुँचा दिया हो, आवा। अरे चाचा, तू कहाँ जाबे? अरे आवा, आवा। अरे हे चाचा, अरे जा दे, जौन हम अपन जहीं। बैठा। अरे बपई, बपई, एक बात बा। हाँ चाचा। तोहार बेटवा तोहरे ना गया है। हाँ, हाँ। तोहार बिया बदल गया है। सही कहा था चाचा, उहे तो हमको लागत सर, एक बात ना सुने तुम्हारे, एक बात ना माने। एक बात सुने वाली बात ना, यहाँ मर्द वाली बात बा। हाँ? देखा तोहे, अब हमें चैलेंज दे गया रहा, कहे तू जौन हवे आठ बिया हमार फाना, आठव कैंसिल होइ जाए। आ जवन तू ना उपारे बाऊ, अब हम उपार के देखाई, बहादुरी काम करे। गा जौन है, 1 घंटा के अंदर बतावा, दुल्हन लेके चला जाए। करे तब बहादुरी काम चाचा, लेकिन मार देस हमार। काऊ? अरे, अब का बताई अब ये चाचा, काम खैर, करे, हाँ। बड़ी उम्मीद लगा रहे, सारे के न फायदा बाटे जौन हुए। अच्छा, दान दहेज लेवे के चक्कर में रहा? हाँ, कुछ मिल जाते, लेकिन सरवा मारस पूरा धोई दे दे। राजू, नहीं, यही बतिया बजे बेटवा पैदा करे बा, यही सोचता है, बेटवा बिया फानब त गाड़ी लेब, मोटर लेब, राजदूत लेब, तिलक लेब, बरच्छा लेब, ई एकदम बेकार सोच है, एकदम घटिया सोच है। हमार बात सुन ले। हाँ, हाँ, चाचा। दान दहेज लेवे के चक्कर में एकदम परा जिन, अउ केहू बिटिया बहनी के बियाह शादी परा जिन लेवे दे, अउ जिन लहे, अउ जिन दूसरे के दान दहेज देवे दे। अरे, केहू के बियाह शादी होइ जाए, केहू के जोड़ा लग जाए, कौनो बिटिया बहिन चली जहीं बेचारी अपने घरे खुश रही, दान दहेज ले का करबा, तू बिल्डिंग बनवाइबे? नहीं चाचा, बिल्डिंग तो ना बनवाए। देखा, एक बात बताई देत हई। हाँ। दहेज के नाम हमरे सामने लेत है, हमार खून एकदम जाला कि गरम हो जात है। नहीं, नहीं चाचा, जा। आज के बाद दहेज लेवे के नाम जिन लाए, जिन दूसरे के लेवे के है। अब ई बात समाज में पूरा फैला बा। बिटिया बहिनी के बियाह जहिया गरीब दुखिया जे रहा, सबकर होइ जाए। नहीं, सही कहा था चाचा। अब ये काम करे, अब हम चला भाई, पटोह आई जाए, एक आध दिना तक बट्टी चोखा लगवावा। अरे बट्टी चोखा कहा था चाचा, काल ही पार्टी करे, पनीर बनवाउब जौन हो फर्स्ट क्लास, और पूड़ी कचौड़ी कुल व्यवस्था करब जाने। अरे भाई चला ठीक बाटे, हम अब खिया जाए, भुलाया जिन, अब तो पटोह आई जाए। नहीं, नहीं चाचा, भुलाब नहीं। चल ठीक। ठीक भाई चाचा। जा, जा, नमस्कार। नमस्कार। बप्पा रे बप्पा।